एका देखा था? ई जानू है? ई 5 बिगहा गाटा है। आपै है चाचा? हमरा यही। बहुत गन्ना बोए हैं चाचा। हम कुल मिल में लादी थे। अच्छा, ई कुल मिल में जात है? हाँ, हर साल 1.5 लाख रुपये गन्ना हम मिल में लाद देइ थे। ई 1.5 लाख रुपया आप कमा लिया थे साल भरे में? हर साल। अच्छा। हाँ, और चला आगे दिखाई, आवा। बहुत बड़ा खेतिहर हैं चाचा। अरे आवा तो, ई देखत है? ई खेतवा? ई गाटा देखत है? हाँ, उ सफेदवा तक देखत है ना? हाँ, वही सफेदवा तक। ई 8 बीघा गाटा है। क्या बात है? इहउ आपै है चाचा? इहउ हमरा यह है। अच्छा। एहमे कुल धान लगवाई। अच्छा, एहमे धान लागे? हाँ, पूरा धान लाग जाए एहमे। बहुत खेत बा चाचा आपके। देखा, हमरे आजा बाबा बनाए रहन, जोगाए है। अच्छा, आजा बाबा के संपत्ति आप जोगाए चला आवत है। हाँ, तबही आज ओकर मजा लेत ही। नाही चाचा, बड़ी अच्छी बात बा। चला और आगे दिखाई, आवा, आवा। अबही और बा? अरे आवा तो। देखा हमारी क्या है? अरे ठीक चाचा, इतना ई देखत है? ई गानो है? ई 4 बीघा गाटा है। इहउ आपै है? एहमे खाली गुड़े बनाई थे। अच्छा, एका गुड़े बदे बोवत है। हाँ। हाँ। और ई है ना, हाँ। पूरा गांव रस पियत है। क्या बात है? आपै के हैं? हाँ, जब गुड़ बनवै लागब, हाँ, हाँ। तो सब यहीं रस ले जाही, सब पूरा गांव पियत है। अच्छा। हाँ भैया। सिरका उरका के ले जात होई? राजू, सिरका, राब एकदम आजाद होइ जात हमरी यहाँ भैया। अच्छा। केथौ कमी नाहीं है, जान ला। दिलदार आदमी हैं ना आप। अरे भैया, का बताई, सब भगवान की कृपा है। अरे चाचा, अइसे आदमी के हमें जरूरत ही रही, लेकिन चाचा एक चीज बा, हम आप सथुआ कैसे निमे पाए? आप इतना बड़ा खेतिहर और इतना बढ़िया आलीशान आपके घर दुआर, तो हम तो आपके साथे न निमे पाए चाचा, हम गरीब ही। देखा बचवा, हमका कायदे के परिवार मिल जाए, हाँ, हाँ। अच्छा परिवार रहे, हमका सिर्फ परिवार चाहिए। अच्छा। धन दौलत हमका नाहीं चाहिए बच्चा। अरे चाचा, तब ठीक बाटे, तब हम आप साथे निमे। अब एका मान गए कि आप भल मनई हैं। चला और आगे दिखाई, चला। बड़ मनई सब होत हैं चाचा, लेकिन आप भल मनई हैं। नहीं, नहीं, चला, आवा, आवा, आवा। चला। अबे और का? अरे आवा तो। आवा तो, आवा, आवा। चाचा। का बचवा? ये खेतवा आपै है? बचवा हमार न होई, लेकिन होइ जाए हमारी। अच्छा, अच्छा, जुगाड़ बनाए हैं। हाँ, जुगाड़ में लगा है। हाँ। एकर अधवा पैसा जमा कर चुका है। अच्छा, अच्छा, दे चुका है ना। हाँ, सोचत है एका आपन कइ ले। नाही चाचा, अगर आप आपन कइ लेही, जैसे वो गन्नुआ आपके, हाँ। ई खेत आपके, और ई बगले गन्ना आपके, और इहउ अगर आपै के होइ जाए, तो एकदम एक सटुआ आप होइ पूरा जाए। एकदम गाटा एका बनाई ले चारों ओर से। हाँ, एकदम सटुआ खेत। एका जाए जिन दे। नाही, जाए कैसे दे? हाँ, हाँ। जब जुट गया है, बिना लेहे मानब नहीं कहम। नाही, बड़ी अच्छी बात चाचा। चल नहीं, आवा, आवा। अब घरे चल जाए। नहीं, आवा, चला, अबे थोड़ का और दिखाई दे, आवा। अच्छा। आवा। ई बचवा देखत हा? इतनी पूरी चरी बोआई गई है। ये इतनी चरी बोआए हैं चाचा? हाँ, ये पूरा चरी देखत हा, ये पूरा चरी बोआई रहा है। ये तो कम से कम 2 बीघा खेत बा चाचा। हाँ, हाँ, ये पूरा चरी बोआई दे रहे हैं। जानवर ढेर रखे हैं का? चार ठी भैंस हैं। हाँ। और छह ठी गाय हैं। अच्छा। और दुई मनई रखे हैं। अच्छा, खियावे बदे। बचवा, जानत है, हर महीना 40,000 खाली दूधे बेची थे। क्या बात है सर। अच्छा, दूधे 40,000 बचाए। हाँ। बहुत अच्छी बात बा चाचा। मतलब आपकी कृपा से केथक कमी नाहीं है। नहीं, नहीं, चाचा ठीक बा, ऐसे हम चाहत रहे, लेकिन चाचा तब हमरे किहे कई लेइहैं आप। बताए न कि चिंता जिन करा, खाली हमका परिवार सही मिल जाए बस। अरे चाचा। आप इतना अच्छा है, इतने स्वभाव का हा, तो आप किहे न करत बेकार है। अरे ठीक चाचा, हमहू आपको पाए गए, जान ले एकदम खुश हो गए चाचा। अभी मजा आएगा ना भिड़ू। ऊ दुइ जने हमरे खेतवा में काव करता है, चली देखी तो। तो चाचा चलत ही घरे, और अपने पितिया जी के लियाए के अब एक दिन आ जाए, दिन बार तय हो जाए। चला ठीक बा, चला पानी उनी पी ले, तब जा घरे। हाँ चाचा, पियास लाग बे, चला पानी पी ले, लेकिन चाचा पक्का समझी। अरे एकदम पक्का रिश्ता ही। चला ठीक है चाचा, बहुत अच्छी, बहुत दौड़े चाचा। हाँ चला, चला। कहो चाचा, ये हमरे चरियो में काव करता है? अरे कैसो कैसो बियाह हो जाए, देखुआर आई है, समझी ते भाग जे, जे। क्यों रे? अरे तो राजू चाचा, देखुआर आई हैं तो दूसरे खेत देखउआ तू। क्यों रे? दूसरे खेत देखा के बियाह करबे? गजब बेइज्जती है। ए भाई, इनका न होई का ई चरियो वाला खेतवा? भैया रहा है नहीं के, लेकिन अब ना होए, कुल बेच दिया रहे हम। बेच दिया रहे हैं? हाँ, दारू पिए के चक्कर में कुल बेच दिया रहे हने। कहो चाचा। अच्छा हे भैया, हाँ, उ जौन गन्नो 5 बीघा हो अब, हाँ। उ एनहीं के है ने? एनहीं के रहा, लेकिन अब ना होई। मतलब उहो इनकर अब ना होई? अब जवन उ गन्नवा बा, उ गटवा जवन कुल देखाए होइहें तोहका ना, हाँ। कुल एनहीं के रहा, लेकिन कुल बेच दिया रहे हन। अब हाउ जवन 8 बीघा वाला गटवा कहे ने में धान लगवाई। कुल हमार है, कुल हम खरीद लेहे है। ये दारू पिए के चक्कर में कुल बेच दिया रहे हन। कहो राजू चाचा, कैसेन आदमी है? और हाउ 3 बीघा गन्ना बाटे, ओका कहने एका गुड़े बदे बोई थे। एक्का एनकर ना हो, कुल हमरा ये है हो, कुल बेच चुका हन, कुल खरीद लेहे है हम। कहो राजू, तू तो हमार मूड़ी चाटे रहा है अब तक। ई तो जना तोहरे पट्टीदार आ गएन, हमें बचाए देहेन। बात तो सही है। कहो राजू, तोहरे कुछ न होत, भल मनई होता राजू, तबो तोहरे किहाँ हम बियाहवा कइ लेइत। लेकिन राजू, तू तो एकदम फराड आदमी निकरा। हे भैया, हाउ खेतवो कहत हन, एकर आधा पैसे दे दे, हाउ जौन दुनू बियाहवा बे। कहेन एकर आधा पैसे दे दे ही, अउ आधा और देख बचवो, इहे लिखाई लेबे, तब हमार इकट्ठा ही होइ जाए। आधा पैसे दे नाई दिहे हन, उहउ खेतवा बेच के उहे घर बनवाए हन। मतलब उहो बेच डारे हैं? और का, उहे बेच के तो घर बनवावत हन। हाँ, घर बड़ा नीक बने है। हाँ, उहे बेच के घर बनवाए हन, खरीदी ही क्या हुए? तो इनके नाव कुछ न आए ने अब? भैया थोड़ के बाद चला देखाई है उहे बे। आवा। अब भाई इनका बा बचा? आवा देखा दे। आवा। इहे देखत है, इहे। इहे इनकर है? इहे 5 बिस्सा इनकर बचा बा, उहो चाची के चलते बचा बा। चाची के चलते? हाँ, चाची चली गइन कोर्ट में, अपने नाम लड़िकन के नाम कराए लेहन, नहीं तो इनकर चलत न तो इहो न रहत। अब तक इहो न रह गया। इहो न रह जात, चाची के चलते बच गए इतना। कहो राजू, तू कितना निकृष्ट आदमी है। तू राजू, कब से हमें दौड़ावत हा, पूरी खेतार अपने गाँव के देखाइ दिया, अब कुल ही तो हो रही है। हमारा काजो करा राजू, तू कितना फराड आदमी है। पुरनिया है राजू, नहीं तो हम का बताई तोहका। तोहका राजू, झूठ ने बोले होता तब हम तोहरे किहे बियाहवा कइ लेइत राजू। भल मनई के नाई रहता है। इतनी लम्बी लम्बी डींगे तहा, नाव चीनी पर था, लज्जत चोटो के ने। पकड़। भाई ये भले चला आया भाई, जान ले, बचा लिया हमें। तोहार नसीब सही रही, जना हम मौके चरी काटे चला आए। अरे भाई, ये का बताई, ये तो हमें बेढ़े रहेन। अब बेड़े न रहन, जितना बतावत हन कुल। चला भाई, जाते ही अब इनके दुआरे हम पानी उन पिए। जा, जा। अबे हम अगुआ के लगे जात है, जे इनके किहे पठाए हैं। हाँ, जा, उन्हों मिल काव, काव देख के पठाए रहन। राम दीन पठाए रहन, कतौ वो उतना इनके साथे पिए थे न। अरे, इनकर दुनो जने के तो जोड़िए ही है। इनकर जिगरी दोस्त है। और का? तब वो तो लेके धंसा है इनका। चलते उन्हों सरऊ बताई थे बहन। हमारा का करन भाई, हम जात है, हाथ जोड़ते है। जा, हम चलते ही, चरी के आते हैं। वाह, देखा, भाग चला जात है।